हमहू एक बौराहा, नफरत के बाजार मा मोहब्बत के दुकान खोले चला ही। जैसे कुल गरह दोष कलेश हमरही मा है। कल्लू ई न करो दुनिया काव कही, कल्लू ऊ न कहो संसार काव कही। साला जीना दूभर हो गया है ये बात सुन सुन के। बस यही कहना बाकी रह गया है कि सांस भी मत लो, नहीं तो चार लोग क्या कहेंगे कि फलनवा का बेटा सांस ले रहा है। खैर छोड़ो हम्मे का, कबीरा खड़ा बाजार में मांगे सबकी खैर, ना केहू से दोस्ती, ना केहू से बैर। अगर हम अपने आप पे उतरि आई, केहू का उल्टा सीधा कहि दी ना, तो उन्हें उछिंदे होइ जाए क है। अंदाजा लगाए सकत हो कि अगर यतना करिया हम हैं, तो हमार जबान केतना करिया होई। हम यतना बड़ा पनौती हई कि बिल्ली अगर हमार रास्ता काटत ही ना, तो उ खुदे गड्ढा में गिर जात ही। सब कहत होबो, "कलुआ का आज बौरान है।" तो सुनो, मने आजे सबेरे के बात हुए, हम सोवा रहेन, तो बाप हमार हमसे काव कहत हैं जानत हो? उन्हें बाप कहत हमें लज्जा आवत है, लेकिन का करी, बाप हुए तो बाप कहे के परत है। सबेरे सबेरे कहत हैं, "हे कल्लू उठो और उठाओ अपना भविष्य विनाशक यंत्र और अपना अमूल्य समय उस पर बर्बाद कर दो।" विनाशक यंत्र मतलब मोबाइल। अरे मोबाइलिया में कौनो जोक्स वीडियो कॉमेडी देख के हंसित है ना, तो घरा वाले कहत है, "लागत है कौनो चक्कर है एकर, कौनो चुड़ैल से चैटिंग करत है।" केतना खूबसूरत और स्मार्ट पैदा किहे हिन देखते हो। हे भगवान, हम्मे लड़की बनाए होते तो नीक रहा, कम से कम 2.5-2.5 किलो मेकअप पोत के सुंदर तो देखाए परीत। भगवान कसम, दिल की बात बताता हूँ, 20 लाख रुपए की गाड़ी मेरा दिल नहीं जलाती, जितना फूलों से सजी हुई गाड़ी मेरा दिल जलाती है। कभी कभी तो गुस्सा लगता है कि मैं सुसाइड कर लूं, लेकिन आत्महत्या बुजदिली है। लेकिन कल्लू हिम्मत नाई हरते। जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, फिर मुश्किल क्या और आसान क्या, फिर मुश्किल क्या और आसान क्या, जब ठान लिया तो ठान लिया। कल्लू, एक ठो कहावत सुने हो, लंगूर के हाथ में अंगूर। पहली बात तो हमार सुन लियो, हमसे केउ बहस नाई करत है। इहै सोचत होइहैं कि इतना बुरी शकल वाले के मुँह किए लागे जाए। सुनो, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। अबहीं तू हम्मे जानत नाई हो, हमरे पास केतना पैसा और पावर है। हे सुनो, पैसा औकात बदल सकत है, हैसियत नाई। तुहैं पता नाई है, बाप हमार प्रधान है यह गांव के। बहुत अच्छे से पता है। सुनो, सियासत की ये चिड़िया आग बोएगी तेरे घर पर, सियासत की ये चिड़िया आग बोएगी तेरे घर पर, मुनासिब है अभी उसको उठा के मार दो पत्थर, मुनासिब है अभी उसको उठा के मार दो पत्थर। अकड़ हमको दिखाओ ना, सुनो प्रधान के लड़के, अकड़ हमको दिखाओ ना, सुनो प्रधान के लड़के, तुम्हारे बाप को चुना है हमने गांव का नौकर। ये दुश्मनी बहुत महंगी पड़ेगी कल्लू। सस्ती चीजों का शौक नहीं है हमें। देख लेंगे हम तुम्हें। काहे, अबहीं तक मोतियाबिंद भय रहा का? कलुआ यार, मान गयन, तोरे में बहुत दम है यार। तोरे जैसा दमदार इंसान आज तक देखे नाई हम। और हम तोहरे जैसा बेशरम। अरे यार, अब घर का गुस्सा बाहरे काहे निकारत हो यार? तू हो एकदम बोका। तोहरे वाल के तो हम मुँहे नाई लागित है। काहे से जानत हो कि जीत न पाइब। तेजे बोलो, एतनही मा बैटरी डाउन होई गए। कल्लू, कल्लू दिना भर ऐसे बोलिहैं, तब्बो एतने चार्ज रहिहैं। अरे बताओ यार, हम मजाक करत रहेन, तैं सीरियस लइ लिहे। बताओ, कौनो टेंशन है? कल्लू टेंशन लेते नहीं, टेंशन देते हैं। रुपया पैसा के परेशानी है, दिक्कत है? बताओ केतना चाही? यार पैसा, पैसा तो एतना है हमरे ना कि छपरब झुरात है। अच्छा, तो एकर मतलब केहू से लड़ाई झगड़ा होई गया है? लड़ाई और झगड़ा करें का कल्लू? कल्लू से केहू के हैसियत नाई है। बिल्कुल हमरही जैसा जाबाज है तहूँ कलुआ। अच्छा, तो तुहूँ हमरही यस जाबाज हयो? हाँ, तब का। अच्छा, तो तू जनाना हुओ मर्दाना? मर्दाना। शेर हुओ कि शेरनी? शेर। हिजड़ा हुओ हिजड़ी? हिजड़ा। अरे साला, मिसअंडरस्टैंडिंग होइ गवा। अब ई कवन बात हुआ तोहार? अरे यार, एकदम टोपे हो का? ई कल्लू के बात हुए। यार, ऐसा मेर जल्दबाजी मा कहो, हम समझी नहीं पायन। कल्लू नाम है हमारा, कल्लू। हमें समझना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है। पहली बात तो तुम डरते नहीं हो। जो डर गया, वो मर गया। तुहें देख के लागत है कि काला नाग कैसे होत होइहैं। और तुहें देख के गदहा। तू हो भट्ठ गंवार। तू ही कौन आईआईटी में टॉप किहे हो? तू पहिले अस नाई रहि गयो, बदला बदला लागत हो। तोहार निगाह कमजोर होइ गए है। रुक जाओ, तू ऐसे नाई मनबो। अरे तो जान लियो, हाथ न लगायो हम्मे, नहीं हमसे बुरा केउ होई नाई। उ तो तू हइये हो। अरे भैया, हमको राम बुझावन के यहाँ जाना था। तुम हो गए हो हरामी। अरे यार, हमसे झगड़ा है तो वन्हे काहे गरियावत हो? वह तोहार का बिगाड़े हैं? हमको गाली दिया? तू मुझे जानता नहीं है, मैं सुअर बना के मारता हूँ। मनई मारना मेरे लिए मच्छर मारने जैसा है। इतनी गोली मारूंगा कि कंफ्यूज हो जाओगे। अरे साला लई डारा रे। रंगबाजी उहो कल्लू से। वीडियो कैसन लाग आप लोग कमेंट कइके जरूर बतावें। वीडियो अगर अच्छा लाग होए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। मिला जाए अगले वीडियो में, ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।